दुलहिन लेकिन उ जाए पतला के रेट में। का होता है? दुलहिन कहे रही चला आया नुनो लाइक ना हमरे घरा। तोहा कौनो चक्कर त नाहीं ने बे? अरे यार बेटवा यार, ताकत। नोन ले लो नोन, नोन ले लो नोन, आ गया है नोन वाला। झुल्लुर दादा। हाँ। ई हमरे बाल्टी के ढक्कन और ई जौन आटे अम्मा पियरा पिरावल रखे रही डिब्बा धोवे का, तो हम लइके चला आवत बेच के 10 रुपये दे दे हमका। प्लास्टिक का, लोहा ना हो मोटा, 10 रुपये दे दी। 10 रुपये ज्यादा मिला दादा, और को तो दे तो। 5 रुपये मिल पाए भाई छोटू। 5 रुपये रहा तो दादा, देखो 10 रुपये दे, नहीं जा दे। चलो ठीक है, जाता ही, फिर पैसा बाद में ले। पैसा बाद में दे दे, पहले हम जौन आटे, रुका, हम धर देते हैं ना। हाँ, डाला। ज्यादा पैसा दे तो बहुत चूरन खाए के मन कहता है। तू यार हमेशा ये नंगाइन करा था जब। तो फिर कबाड़क तोका जौन आटे हमइन देई थी, पूरे गाँव के बिन के हमइन देई तो। यार तू जब आवत है, हमारा आधा दिमाग पिरवावत है। हाँ झुल्लुर दादा, जेकरे जितना दिमाग रहे उतना पिराए। अब देखा हमरे पूरा है, हमरे ना पिराए। का मतलब? अब तोरे आधा दिमाग है तो आधे पिराए। अरे यार भैया, पूरा दिमाग है। अच्छा, पूरा दिमाग। हे दादा, अच्छा बताओ, कल जब तोहरे खिए से आवत रहे हे, हाँ। मतलब तोरे गौना से, हाँ। तो यार तोरे घर में जो ना बहुत चिल्ल पाँव होत रहन, का कोनो मारपीट होई का? ना यार, का बताई बेटो, जानता है, कल हम फेरी से लौटे घरे, तो अच्छा। एक ही देसी वाला पौआ मार लीन रहे। ई तो तोहार आदत ना छूटे। अरे पहले सुनबे ना। हाँ। ओकरे बाद घरा गए तो हम कहे तोरे दादी का। मारी का तोरे दादी? नाही, पहले सुनबे बतिया यार। हाँ। के मारा खटखटावत है, खोलें, खोलें, खोलबे ना भाई यार। गुस्सा के मारा ना खोली होइहैं जौन आटे। तो हाँ, ये करतूते रह, चौंक के चला जाबे घरे। फिर हम का करे जानता है? हाँ। वही बहरे मुहारे डेहरी पे सोई गए। आटा इतनी ठंडी रही, जौन आटे अगर ठंडी में नुपुर जाते तो खेते रही मिल जात। अरे यार भाई, ओकरे बाद सुने पहले, ओकरे बाद जब सवेरे उठे, होसाने भाई जड़ाने जब, हाँ। ओकरे बाद टोवत है चाबी जेबिये में बा। हाँ। पता लाग तोरे दादी हम एक दिन पहले नैहरे गए रहे। ये तो तोहका कहे कम पिया करे दादा, पी लेबे तोरे होश हवास ना आवे ना भाई। अच्छा, उ बतिया याद ये जब पिए रहे जौन आटे धोतिया तोहार भीज गए रही। अरे यार, तू मजाक ना करा करा यार, बुढ़ापा आदमी से तू और। मजाक ना करत ही काका, कहत ही आदत सुधार ले, नाहीं जौन बहुत पछताबे। ये सब बार बार ना कहो करा, ठीक है ना? बेइज्जती होत हमार। तो फिर आदत से मजबूर है, जा फिर वो 10 रुपये दे, हाँ? दी नहीं बेटवा। ये तो 20 है हमरे यार। अरे चेक कर ले, हम जाते हैं। या बात है। चलो ठीक है, लेकिन ये बात कुछ बताया जिन। हाँ, ना बताओ यार कि दादा जौन लिंग गील हो रही। अहो काका। और बेटा? हाँ, और सब ठीक है? बहुत दिन बाद आया। तबीयत तनिक ठंडी नरम होइ गई ना ठंडी में। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे, कहते हमरो घर चला जाए यार। का बा, दुल्हनिया बुलाया है का? काका, होश से बोलो, नहीं जान ले, अभी तक का तुम बड़ा है, नहीं तो अभी तक खर्रा की मार दे हुई, पहले बता देते हैं। अरे यार बेटवा, काहे गोस्सात है यार, नुनवा ले भी ना भाई। हाँ, अच्छा। हाँ, नुनवा खतम होइ गया ना। तो और तू का समझत रहे? ना, हम सोचे कुछ उल्टा बोलता है। नहीं, चला ठीक है, और भले है ना? हाँ, और सब भले है। जाता ही दई देब। हाँ, ठीक है, दई दे है। और काकी सब ठीक हैं? हाँ, हाँ, और सब ठीक हैं। चला, ठीक है, फिर चला। नोन ले ले, नोन। टूटा फूटा प्लास्टिक, लोहा, टीना हो, नोन ले ले, नोन। आइ गया नोन वाले, नोन ले ले, नोन। का बेचत है? दुलहिन, नोन ले ले। नोनो लाया है? हाँ, या नोन हटे। बहुत दिन बाद आया अबकी। तबीयत थोड़ा नरम होइ गई रही, ठंडी ज्यादा चलती है ना। हाँ, ठंडी चलती है। नमको ठीक है कि नहीं? एकदम नंबर एक जान ला, आयो में मिला के सब चीज, दवाई ववाई लाए। दवाई मिलाई के? मतलब एकदम फ्रेश नोन है। हाँ, ठीक तो है, लेकिन ढोकवा बहुत छोट छोट लागत है नमकवा का। हलोर के दई दे बड़ा बड़ा। हाँ, बड़ा बड़ा हलोर के, हलोरा रखा, फिर हम लइके आवत है यहाँ का। हाँ, लइके आवा। ले, इतना बड़ा तसला देते ही भर के हमका नमको दे। दोनों तसलो दे दिया कि एक्के ठी? ले ले दोनों अगर तोरे, लेकिन नमकवे हमका थोड़ देखात है। अरे नमकवा थोड़ ना है। एक्के तसला भरे खाइए बा, एक्के तसला दे बस, फिर एकर बाद में दई दे है। चला एक्के ठी दे, दोबारा आओ। पिंटू का रहता हूँ। हाँ ना भाई, सब छोट और ढोंका सब दइ देबे। चला बे, का निचवा रखा। लावा के तम नोनवा दी। लावा इन दऊ। नीके बा, तनी पेमेंट उमेंट लाग रहन है। बिना तौलन कैसे नमकवा देता है? अब एक तसला बा का ओका तौली? प्लास्टिक के भाव जाए, पतला लोहा है। अरे उ पतला लोहा ना आटे, अरिया अरिया मोट बा। हाँ दुलहिन, लेकिन उ जाए पतला के रेट में। तू भले ओका तौला, ओकरे वजन से हमका नमक देखो दे ना, हम लेब ना। देत ही, देखत कम ना दे, पहले ले ले तो। कब और कम दिन का? कबो कम ना दा, लेकिन वो तौल के देत रहा ना, आज बिना तौले देता है, इतने कहत ही। असल में तेरजुइया हमारा गदेलवा लेके चला गया है, दूसरे में निकल गई ना, फिर एक तराजू है। अच्छा। ला, चार दाएं दे दी। मतलब इतना इतना एक एक मुट्ठी चार दाएं दे दे, ये इतना नमक एक तसला से? अरे अब दुलहिन ले, तू ही खुश रहे बस। ले, अब खुश गया है ना? हाँ, दू दू ढोका 10 दाईं धरत रहा, ढेर होइ जाए। और कुछ हो लावा दे दे, फिर और दे दी, प्लास्टिक हो, टूटा फूटा कोनो चीज हो, लोहा लंगर जाए जो हो। नहीं, रहा दे, इतना बहुत है, एक आध महीना चले, फिर आवत रहा दे दे, लेकिन और बड़वा ढोकवा लेके आया। या हलोर के सब दे देता है तो का? देखा तई तू, तू रहा जाए, अब फिर ये ले जा, आया फिर दे दे दोबारा आया तो। चला ठीक है। चल, कहाँ बान्ही अब? नोन लैले नोन, नोन लैले नोन, लोहा टीना प्लास्टिक कबाड़ हो, नोन लैले बदल के। अरे दुलहिन यहाँ के हो, नोन लैले नोन। का हुआ हो? का हुआ चिल्लाता है? अरे यार भैया, नोन लेके आए, नोन। अरे तो का करे नोन? और दुलहिनी काहे हेरा था, दुल्हा के ना हेर सकते? असल में कबाड़ वबाड़ नहीं सब दे जाना थी ना, रखे रहा। मतलब हम कबाड़ ना रखे जाने। लाई ले भैया, तू ही लाई ले, काहे रिसियात आया? आए तो लाई ले, दुलहिनी से लाई ले, हो गई नइहरे, दई दई ये करे रे आज तो का कबाड़। नइहरे चली गई? औ का? हमका तो यार एक जने कह रहे हैं, चला जाए हमरे घर, हमरे दुलहिन नोन लेई हैं। ई बताओ यार भैया, ई डब्बो कितने के देबा? लाई ले यार। अरे बतावा यार, लाई ली झाड़न करे काम दे। हमका तो ऐसे बेचैन कहा जानता है। हाँ जानता है, लेकिन कितने के? 2 रुपया? नहीं यार भाई, तब? मिले तो का 50 रुपये। यही लकड़िया से बदलौना कइला। का करब लकड़ी यार? आ यार, लकड़ी बढ़िया लइ जाए यार, जौन आटा तपता ताप्या। लावा रख लेते तो का नोन दे दे भले थोड़ के। हाँ, नोन दे दे फिर यार। और वो दे देना लोहनो। अरे नाहीं यार, ई जौन आटा हमरे बाबा क हंसुली है। अरे ओके दुई दाएं देब। आओ। नोनवा। नाहीं, कौनो जरूरी नाहीं बा भाई, एका लइ जात है, अबे गाड़ा बिहार, एमा पड़िया बांधे क्या है? अरे यार भाई, यार, लइ ला दुलहिन, नहीं है तो काम दे। का है? दुलहिन कहे रही चलाया नुनो लाइक ना हमरे घरा। तोहा कौनो चक्कर त नाहीं है बे, हैं? अरे यार बेटवा यार, काका के अपने यार ऐसे तो समझता है यार, इतना दिन से नोन बेचत है। अरे आजकल के बुढ़वन के ना ज्यादा जौन आटे हुआ है ना, ज्यादा। हम जो बोले बताए देता ही। नोन पहले दे, हमार लकड़ी जितने के ले आ, ओकरे बाद आपन चलता बना। ले, कथम लेबे? या है डल्लुआ में। डल्लुआ भैया ना मिल पाए, ओकन 50 रुपया लागे। चला, हथवा में दई दे। ले, दुई दाएं दे देता ही। दो टाइम तो चलबा ही करे कम से कम। चला ठीक है। अरे यार, लाई ले, आके होबे करे दुलहिन। नहीं, यहाँ यार, जब कहा तही तो। देख ली बुलाई के। चली भाई, दूसर दुआर देख। का बेटवा, अम्मी तोरे कहाँ बाटी? अम्मी का करबा? अरे यार बेटवा यार, रिसियात काहे का? बतउबे तो अम्मी का करबे? नोन दे बिना रहे, नोन, नोन ले ले तोरे अम्मी हो। हम का ना दे सकते हैं? तू कहाँ भाई कबाड़ सबाड़ हेरबे प्लास्टिक व्लास्टिक। अब भाई मम्मी ना बाटी। चला ठीक है, बताए दे यार इनका कहाँ है। ठीक है। जाते हैं।